जिज्जी, कहाँ अस भकुआन जात बाटी तू? मुँहा वहाँ तोहार लटका बाटे, कौनी ओर जाती हो, कहाँ? कुछ बताओ तो हमहू चली सथवा सथवा घूमे उठेन। अरे बहिनी, अबहीं तू कुछ जानी नाहीं पाई, उहे वाली कहावतवा बाटे कि गाँव भर जरिगा, फुहर काहे लत्ता गन्नात बा। मने बताओ, अमवा घटवा पर इतना बड़ा हादसा होइ गया बाटे, दुइ जने कौनो मेर से ना आपन पार करत रहे, और का ने कैसे बहिनी का भवा कि डूब कहिया रतिया कहिया 8 बजे निधन होइ गया बाटे। वही सब भीड़ भाड़ लाग बा दुनिया भर के, रेस्क्यू टीम आवा है, तो हम कहेन चली वही हमहू देखि आई। अरे बहिनी, जब हम सुन नाई पाएन जिज्जी, तो कहाँ से ना हम काव कही, तू ही बताओ एका तनी तो। हाँ? अब चलो, चला जात बा, देखा जात बा, कैसे का हुआ, कैसे हादसा हुआ बा, कौन काव बीतत हुई वो परिवार के ऊपर, बताओ, सुने बाटे जिज्जी कि काव कहा अब हम। ए बहिनी, उ बतिया तो ठीक है बा, जान नाई पाई, लेकिन वह परिवारवा के ऊपर काव बीतत हुई, वह महतारी के ऊपर काव बीतत हुई। सुने तो बाटे हम कि चाचा भतीजा दोनों जने हुए, लेकिन काव कहे दादा, यह विपत्ति, इतना विपत्ति केहू के ऊपर ना डाले, कौनो परिवार के ऊपर। अरे जिज्जी, सुनन बाटे दादा, हम काव बताई, मूड़े पे हाथ पकड़ लियत पड़त बाटे। अरे बहिनी, 3 से 4 घंटा होइ गए बाटे, और नाय लइके हेरत है रेस्क्यू टीम वाले, हेरे गया है लाशिया के, लेकिन तो लाशिया के कौनो अता पता नाई लागत बाटे। हमें तो लागत बा बहउआ तेज रहा दीदी, कहूँ आगे ना बहि के निकल गए हुआ दुई के दोनों जने। अरे भौजी, नहीं के आगे नाई कहूँ बह गए होई है, बीच नदिया में नाई डूबिन है, स्कूलवा किनरवा के वरियन से ना पार करत रहे, वही वरियन डूबे है अपन मोटरसाइकिल वाइकिल बचावे के चक्कर में हिया। खसक गए रोडवा से निचवा, रोडवा से निचवा अगर जो खसको तो हाथी ज्यादा बुड़ान है। अब ये अपन बेचारू दोनों जने छटपटाए छटपटाए राती के 8 बजे रहि गए, के देखिस, के वहाँ बोलाइस, के काव कहिस। अरे तो जिज्जी, कुछ पता लागत बाटे कि कहाँ के रहे आदमी है, कहाँ गए रहे, कहाँ आवत जात रहे, और रतिया में 8 बजे का करे पार करत रहे? कवन जरूरी रहे, अपन घूम के यहाँ घारी घाट के होई के चला जाते हैं। कवन जरूरी रहे, इतना डमोडोल पानी भरा है, बरसा है, बाढ़ आए बा सिवान में यहाँ पूरा एकदम से ना, कवन जरूरी रहा पार करे के? अरे ए बहिनी, जब मौतिया आए रहता तो दिमकवा वैसे घास चरे चला जात है, बुद्धिया हर लेत है पूरा। मने बताओ, वह तो कहत रहे कलुआ के पापा बनवारी कि मने घूम के यहाँ चला जाते, बगदर होई के, गाड़ी घाट होई के आपन निकल जाते। कौन जरूरी रहा इतना बढ़वा मैया आपन पार करे कहिया? यहाँ आदमी सुतारे तो पार ही नहीं कर पावत है, मोटरसाइकिल लेके के पार कर लिए का, बताओ तनी तो हमें बहिनी। अबहीं गाँवे जवारे का तो पता नाई चला कि कौने गाँव पर की रहे दोनों जने, लेकिन का बताई, जौने कुछ भी किहिन भगवान बहुते गलत किहिन। एक परिवार कहिया, दुई आदमी कहिया अपने पास बुलाए लिहिन, बहुते गलत किहिन। का बीतत होई वह महतारी परिवार के ऊपर, हम तो यह सोच कहिया परेशान बाटी। देखो बहिनी, चाहे केहू घर के केहू रहे और आदमी खत्म हो जात है ना, तो बहुते दुख होत है, बहुते। नाई जिज्जी, ई बतिया तोहार हम मानित बाटे। आदमी चाहे कौनो केहू भी घर के रहे, अगर जो उ खत्म हो जात है तो ओकरे गलती कहिया का करबो? आय, कुछ भी हुए, तकलीफ तो होते है बहिनी, तकलीफ तो होते है। का फूलमतिया, ते नदिये पहिया रहे, अमवा घटवा पहिया, का भाई मिला लहसिया कि नाई मिला लहसिया? कि वहीं हेरते बाटे न? अरे भागो भला भला, अभी काव कही तुमसे, 4 घंटा से वही नदिया मैया पूरा अफनाई अफनाई रह जाता है, लेकिन कौनी ओर नजरे नहीं आवत है, कौनो लापता है एकदम से, मिलते नहीं है कि कब मिली, कब तक मिली, कौनो पता नहीं है। कचाई गन खड़े खड़े, हम कहन चली बाप घर की ओर। अरे का हो देवर जी, नदिये पहिया रहे, कुछ पता सता चला कि लड़कवे कहाँ के रहे, कहाँ के नाई रहे? और सुने बाटे कि दोनों मिला चाचा भतीजा रहे, कौनो जानकारी वानकारी हो तो बताओ तनी सा, हमें बताओ। अरे भाभी, का जानकारी, जानकारी का बताई, दोनों लड़के रहे, अपन चाचा भतीजा गए रहे अपने अम्मा का छोड़े वही नदिया वही परवा। अब भड़वखर के रहे वाला रहे, रतिया का 8 बजे पार करत रहे। भगवान कहिया काव मंजूर रहा, काव नाई मंजूर रहा, लई डूबे दुई के दोनों जने कहिया। बड़े दुख के बात बाटे, एक्के परिवार कहिया दुई दू आदमी, काव कहे, काव बीतत होई वही घर वालन के ऊपर। वही देखित बा नदिया पर छटपटात है, रोवत है, गावत है, चिल्लात है, दुख देख कहिया आँखें में आंसू आ जात है, काव कही। तो भैया, बाबू, बहिनी, अपने दर्शक लोग से ना हाथ जोड़ के विनती करी थे, जौन कुछ भी इतना बड़ा हादसा हुआ, उनके आत्मा के शांति के लिए भगवान के सामने 2 मिनट तनी सा झुक के अपन जौन कुछ भी अपन भाई। तो वीडियो अगर जो अच्छा लगा हो, अच्छा क्या लगा, इतना दुख के बात बाटे, तो मिलते हैं अगली वीडियो में। आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।